कहाँ मूतिस तोरे मुँह मा? अरे हग मारे होते तो अच्छा रहा ना। क्या हो? क्यों हमें पूरा दांत काटत रहा? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? दादा, पैसा दी जा, दारू पिए का? ओए। आयो रे माँ। खेते में पानी लाग है, देख आई तुहैं, फिर से बताई तुहैं। दादा बताओ, हमका बहुत मारा है। चल, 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 चल। का है रे? काहे लोटे पेटे आज मुँह बनावता हुआ? का भा? अरे दादा। हाँ। चिरकुट दादा हमें बहुत मारे। चिरकुट? हाँ। काहे को मारिन, का बात है? काहे के मारे चिरकुट दादा? का बा? दादा, हम दारू पी के हुआँ खेत में पड़ा रही नहीं। हाँ। नहीं तो मारे। ते सुन नहीं के, अरे खेते में काहे पड़ा रहा? जाते कहूँ कोई दाराम फाट पड़ा होते हैं। खेते में काहे पड़ा रहा? कहाँ है भाई? दादा, खेते कहाँ पानी लगा? रह जाता खेते बहन, औबत फिर मरबे। फिर मरबे? हाँ। अच्छा, चला देखी तो उनका यहाँ। आओ। चला देखी तो। अब काहे के मुँह बनावत यहाँ? जो चलत हैं तो अब उनका वहीं देखा बताइए, मुँह ना बनाओ। बे सार, हियाँ ताई पानी नहीं पहुँचा, हियाँ कहूँ नहीं पहुँचा। पता नहीं कसक इंजन चलावत है ये, अब पता नहीं कहाँ सारी पानी जात है। वाह दादा। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहो, काहे लौंडवा का मारे आए? से दारू पिया पिया बच्चे पने से हम पाले। आयो रे माँ। तो तू का मारेगी ताई? आग मुतिहैं तो और मारा जइहैं। बताओ, पानी में पड़ा रहे और हमरे कुकुरी के दांते काटी नहीं है। कुकुरी के दांते काटी? हाँ। 10 सुई लगवावा है का, हमहिन जानत हन। कुकुरी के दांते काटे? हाँ, देख लिया या बना, देख लिया। आयो रे माँ। और कुकुर भूकत रही है। हाँ। तो दांते काटे हैं, तो इनका मारा है। कहो। अबे हुवस में नहीं आई, 10 सुई लगवावा भर, या का हमहिन जानत हन। सही है। दादा झूठ बोलत है, हम इनके कुकुर भूकत नहीं रही। का ता भूकत रही तो दांते काटे, काय काटे है तू? नहीं दादा, हम परा रही न खेते में, तो इनके कुकुर जौन है हमरे ऊपर मूतत रही, तो हम जौन है दांते काटा है। कहाँ मूतिस तोरे मुँह मा? अरे हग मारे होते तो अच्छा रहा ना है। मारा दारू पी पी के नाश कर दिया तू।